बतावा ले, हम इतना देर से आई हियाँ खड़ी रही, इनका इंतजार करत ही, अबे तक ये पहुँचेन नाहीं। इनका हम 10 बजे कहे रहे, आ टाइम 11 बजत है। आ देखा सूर्य भगवान कपारे चढ़ा आवत है, लेकिन अबे तक ये नाहीं आए। ऐसा बॉयफ्रेंड से तो हम उबियाई चुकी है। ऐसे अच्छा बॉयफ्रेंड बना रहा है तभी ठीक है। बतावा, एक तो इनके ऊपर ये पहले से गुस्सा लाग है, एक महीने से कहत ही इनसे शॉपिंग करावे के, शॉपिंग करावे के, लेकिन ई बंदा है रोज हमार बात टाल देत है, कहे आज ना कल, कल ना परसों, और एक से एक बहाना हमका बताए कि आज बुआ किहाँ जाए के है, आज मौसी बुलाए हैं, आज माई दवाई जाए के है। लेकिन आज इनकर हम बहाना वहाना सुनब ना। आज ये आवे बिना शॉपिंग करवाए हम कुछ मानब ना इनका। कि तो आज ये हमका शॉपिंग ही कराई है, नहीं तो आज इनसे हम ब्रेकअप ही कर लेबे, चाहे जौन हो जाए। का हुआ, आ गया? हाँ, आ गए। और 1 घंटा से इंतजार करत ही, तो ओकर कुछ फर्क पड़े वाला ना है। अब कैसे तू साइकिल वाइकिल लेके आए हैं? अरे का भा साइकिल लेके आई? मिलेन त आई, मानी बात तो है नहीं आई, हर समय गाड़ी लेके आई। अरे वो बात ठीक है, लेकिन का भुलाई गया का? ए, का भुलाई गए? अरे जौन कहे रहे हमका। का कहे रहे? कल ना परसों शॉपिंग करावे के। अरे हाँ, याद तो आई गई हमरे। याद तो आई गई। आज चला शॉपिंग करावे हमका। कैसे चली? जा गाड़ी लेके आवा, साइकिल वाइकिल रख के आवा घरे से। अरे पागल, गाड़ी है, उ बात ठीक है। हाँ। ना हमरे पास हेलमेट है, ना गाड़ी कागज हो जाए, कुछ ना है। हेलमेट रहबो करे से ना, एक मिला मंगनी मांग के लाई गवा है। हाँ। हाँ। तब और ना, दिक्कत है? यहाँ से बहुत चिकन लागत है ना। अच्छा। हाँ, अभी तो कहा था याद रहा, आने दिन चलिए ना। हम एको बहाना सुनब ना। हाँ। और रही बात चिकन के, हाँ। पुलिस के डराता है, तब उनका हम संभाल ले बस। चलबा कि नाहीं तू? आज हमका साफ साफ बताई दे, अगर ना चलेगा वो बताई दे। आज से हमारा तोहार ब्रेकअप, हम जात ही। अरे रुक, अरे पागल, जौन दिक्कत आए तोका हम बताउत ही। का दिक्कत है बताए तो, तोका हम संभाल ले। संभाल लेबू? हाँ। चला ठीक है, तू जा मोड़े खड़ी रहा, हम गाड़ी लेके आएगी ना। हाँ जा जल्दी से लेके आवा। चला ठीक है, जा। ठीक है, जल्दी से लेके आया। ठीक है। बतावा, हम इतनी देर से आज ये मोड़े खड़ी है, हमका लागत है वहाँ का कहूँ और चला गया का? बतावा, अब इनकर हम का करी, कैसे करी इनके? बैठा। इतना देर खड़ा कराया है, बैठा। अरे, गाड़ी वाड़ी पोछत रहे, देख ना, चमकत है एकदम। चला। हवलदार, ए, सरवा कहाँ मर गयो? ए, हवलदार। हाँ साहेब, हाँ साहेब, का कहा? अरे, ससुराऊ, कहाँ तो खोवा रहा था? अरे साहेब, बहुत मुसीबत में चलता ही है। हाँ? हाँ साहेब, हमरे ऊपर दुख के पहाड़ टूट पड़ा है। दुख के पहाड़ टूट पड़ा है? हाँ साहेब। अरे ससुर, बतिये का बतिये, साफ साफ बतउबे। अरे साहेब, का बताई, हम बिना मेहरारू के होई गए, हमार लड़का बच्चा बिना महतारी के होई गए, हमार भाई बिना भौजाई के होई गया। का बताई साहेब, बहुत मुसीबत में है। संभाला अपने आप, हवलदार, संभाला। ये बतावा कि ये सब कैसे भवा, का मरी नहीं है? अरे, अरे साहेब, मरी नहीं, नैहरे चली गई। अरे सरऊ, तू जौन बाती के बतंगड़ बनावा था, हम मारब चार डंडा, सारे लंगड़ हो जाबा। हियाँ पहले। हाँ साहेब। सारे तोहार तो ये दुख है। हाँ। और हमार दुख सुनबा अगर तू ना, बताओ साहेब। दांते तले अंगुरी दबाबो तू। ऐसा का है साहेब? अरे सरऊ, 4 दिन से हमरे घरे में खाए के अन्न ना आई है, भूखा ही रहा था ये। आप दरोगा साहब हो क्या, आपके पास 4 दिन से अन्न नहीं है? अरे 1 रुपये ना आई है भाई साहब, ऐसे में धंधा पानी एकदम लूज चलता है, और ऊपर से मेहरारू आज भूखी है, करवा चौथ है। अरे हाँ साहब। घरे ले जाए का दुनिया भरे का अकड़म बकड़म सामान उमान, फल मिठाई, पैसे कहाँ से, कहाँ सामान जाए? हेरा दे कौनो मुर्गा सुर्गा फंसाई, फंसावा, हाँ। काम होई। कौनो देखाता, हाँ? नहीं साहब, अबे तो नहीं देखाता है कौनो। अरे ससुराल देखा, कैसे देखता है राजू तू तो। अरे दरोगा साहब, वाह, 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 मुर्गा आवत है, वाह। अरे रुक, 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 पकड़, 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 पकड़। अरे रुक, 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 रुक। अरे साहब, बताओ, का करे रोके हैं? इसीलिए रोके हैं। हाँ। ये दो चक्का है, साइकिल चला रहे हो। हाँ। हेलमेट वेलमेट लगाए हो? अरे साहेब, साइकिलिया से हेलमेट लगा के चली? साइकिलिया से? हाँ। सरकार का आज का नया अपडेट सुने कि नहीं सुने? नहीं साहेब, सुने नहीं। साइकिल जो कोई भी चलाएगा, हेलमेट लगा के चलाएगा, नहीं तो जुर्माना लगेगा 5000 रुपये। अच्छा? हाँ, 5000 तुम्हारा हेलमेट का हो गया। हाँ। और ये हेडलाइट उडलाइट कहाँ है तुम्हारा, हाँ? अरे साहेब, साइकिलिया में हेडलाइट लगाइ के चलबइ? नहीं, साइकिलिया अनिहरा में ना चलाओ तू। कतौ जात रहू, कतौ ठोका ठोका के मूड़ सूड़ फोड़ लेबा, मर मुराई जाबा, जिम्मेदार के होए? ओकर जुर्माना जानता कितना है? कितना है? 10,000 रुपये हेडलाइट ही का। 10,000 रुपये? हाँ, और ये इंडिकेटर कहाँ है तुम्हारा? इंडिकेटर? हाँ। अब इंडिकेटर की कौन जरूरत है? अच्छा, रोड पे ना चलता, दाएं बाएं नहीं घूमता? घूमित है। बिना जाए समझे आर बार बाएं साएं घूम जाए, कौनो पीछे से आए तो ऐसे रगड़ दे, मसाला फेंक देबे तो ओकर जिम्मेदार के होए? मसाला? मसाला काहे फेंक देब? अरे, जब रोडिये गिर जाबा, पिछुआ से कौनो चक्का चढ़ाए दे तोरे पटरा के ओर की के, हाँ। तो मसाला घच से ना फेंक देबा। अच्छा, मुँह से खून फेंक देब ना? मुँह से ना, पिछुआ से, पिछुआ से, पिछुआ से। का साहेब, कैसन बात करत है? अरे दरोगा साहब, मेहरारुओ नहीं बैठा है। हाँ? हाँ। तब तो पक्का है, 25,000 हो जाए चालान तोहार। अरे साहेब, हमरे मेहरारू नहीं है। हाँ? हाँ। अरे 25,000 प्लस होई। हाँ? मेहरारू कहाँ नहीं आए? मेहरारू, ए साहेब, बुढ़ाई गए ही, मेहरारू रखब? अरे तब तो 35,000 होई। का? 35,000 होई। एक काम करा साहेब, हाँ? ये हमार साइकिलिया रख ला, हाँ? आ हमका जाए दे। जा। ठीक है। हाँ। निकला, निकला, निकला। 50-60 हजार का नया गाड़ी खरीद ले। हाँ, गाड़ी, ठीक, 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 दो चक्का। ठीक, ठीक, ठीक। हवलदार? हाँ दरोगा साहेब। साइकिलिया कितने बिचाए हो? 2-4 हजार के बिकाइन जाए। सर, वो 4000 में नवा आवत है, 2-4 हजार पुरान बिकाई जाए। 300 मिलबे करे। दरोगा साहेब, 300 हम दई दीते ही, हम इनका दई दे। हाँ? हाँ। ठीक बोला। 1 किलो मिठाई जुगाड़ हो गया, फले वाले का और हो जाए, साइड लगाओ इसको, साइड लगाओ। ये सारन पुलिस ना होए, पुलिस के नाम पे कलंक हैं, सारन चोर हैं। तोन्हन के देह में कीड़ा पड़े सारे, तोन्हन के खाए कटबे न करे कबहूँ। सारे तोन्हन पुलिस ना हो, चोर है सारे, चोरकट है एकदम। अरे सर, पकड़ सारे, पकड़, पकड़, बुढ़वा का हाँ, सारे पकड़ो। सार बड़ा हरामी बुढ़वा है। हवा दूसर हेरा। चला, कम से कम 300 रुपये जुगाड़ भाई तो। अरे साहब, कुछ हमरो जुगाड़वा करवा देते। अरे, यहाँ हम सोचते थे चार-पाँच जने और होए, तब जाए हमार पूर होए, इनकर कराए दे, मार दे सारे रह के। तो मार मुर्गा हेरा। देख कौन आओ, बताए। साहब, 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 एक और मुर्गा आवत है वहाँ। कहाँ से? साहब, एक बार हमारा हिस्सा जरूर लगाया। अरे साहब, हिस्सा भी दे, परेशान, पहले को पकड़, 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 ओको पहले पकड़। साहब, जय हिंद। जय हिंद, जय हिंद। ये बतावा। हाँ, साहब। ई काहे काने में बाली पहने आओ? साहब, फैशन है ने। अच्छा, फैशन। देखा इमे? अरे ससुराओ, एमेन पहने आओ, ओमेन काहे ना पहने आओ? साहब, एक्के काने में पहने जात है ना। एक्के काने में पहने जात है? एकर जुर्माना लागत है 5000 रुपया। अरे साहब, काने के बाली क कौन जुर्माना लागे? अरे ससुराओ, सरकार का नया अपडेट है। और ई फूल काहे ना पहने आवे? हाँ? साहब, घरे दुआरे ऐसे पहने ही चाही। घरे दुआरे ऐसे पहने ही चाही ससुरो, नहीं मच्छर इतना मोट मोट आ रहा है, काट कूट लेहिन, डेंगू मलेरिया होए ससुरो, बीमार होबा, सरकारी अस्पताल में भर्ती होबा, दसों दवाई लगे, केकर जिम्मेदारी है, हैं? सब सरकार के जाए। अरे साहब, ये तो सिकवा है। अरे सरवा, ये सब का बे, हाँ? ई गए मेला ना, हाँ। तो हमार मैडम के गोदवा लिया। अच्छा। हाँ। मैडमो कहे गोदवा लिया है, एकर जुर्माना के बारे में जानत है? अरे साहब, गोदना कौन जुर्माना? 18,000 जुर्माना है। इतना बड़ा गोदना का 18,000? 18,000। अरे बपाई हो। हाँ, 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 हाँ। और बाद में करे होता भैया हो। ये जौन पैंट उंट तू मोड़ चलता है ना, एकर जुर्माना पता है कितना है? 15,000 रुपये। कीड़ा बिच्छी काट कूट ले, शरीर में जहर फैल जाए, सरकारी अस्पताल जाओ, सुई सुई लागे, दवाई सवाई हो, केकरे खाता जाए? सरकार खाता जाए। मतलब साहब, मुरबा न करे, बरसात के सीजन है। कुछ नाई, पैंट फुल है, फुल पहने कर। अरे बाप रे, मतलब जूता ना पहने यार, अब तो पक्का है जुर्माना लागे। ये लगे तो 50,000 रुपये ले जाओ फट से, 50,000 रुपये लाओ ना, चलत एक सारे तिहाड़ जेल भेजे के पड़े। नहीं साहब, ऐसे जिन करा। नहीं, नहीं, भेजे के पड़ेगा। चलता है? हवलदार, हाँ, चला, चला, तिहाड़ जेल भेजा, 50,000 रुपये सारे जुर्माना लइया पहले तई। चला, वही में सड़ा। चल, चल, चल। देखा साहेब, कुछ समझ लिया। का समझ ली? हमरे पास तो कुछ बा नाहीं। कुछ नाहीं भैया? ई का, अरे मोबाइल है साहेब, एक ही गाना साना बड़ा अपराध करे है साहेब ई तो। अरे सरऊ, दुनिया टच मोबाइल चलावत है, एंड्रॉइड चलावत है, तू ससुर कीपैड चलावत है। हाँ, तू ससुर नमो माटी मिलावत है तू। साहेब, जब ये बात ये चलावत है। ये बात ये चलावत है। काम करा, हवलदार, इसको रखो। चल भाग, जल्दी भाग। पैसे से कुछ लेने हैं? नहीं साहेब, अब कुछ नहीं है? अब कुछ नहीं। चल नहीं है, भाग, भाग। ले वो साहेब, रुक जा। अरे ले वो साहेब। नाहीं साहेब, नाहीं। भाग, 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 भाग। मोबाइल लो, मोबाइल लो। अरे साहेब, हिसवा हमरो। सरऊ भाई, मार देब ना, फूट जाबा तू। छिनार कीपैड मोबाइल है, कै रुपये की बिचाई? साहेब, 100 रुपये की बिकाई है। 100 रुपये की बिकाई है? हाँ साहेब। 300 की साइकिल, 100 रुपये की 400। साहेब, 100 रुपया दीत ही हम। हैं? हाँ साहेब। ये लेबे का तू? हाँ साहेब। लइया भाई साहब। लाओ साहेब। निकल, निकल, निकल। कब बे? अरे साहेब, पैसवा भाई सजवा ताई ले लिया। हाँ, मोबाइल ले, मोबाइल ले, मोबाइल ले। अरे साहेब, ले लिया 400 रुपया साहेब। दे दिए बा ना? हाँ साहेब, पक्का दे दे दिया ना, पगार से कटवाए दे। हाँ साहेब, पक्का। चल, दूसर मोर का हेर। हाँ साहेब। साहेब, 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 अबकी बहुत बढ़िया मुर्गा आवत है। कहाँ पे? अरे साहेब, गाड़ी ले है। अरे साहेब, साथे में आइटमवा है। हाँ, देखत है, देखत है, देखत है। साहेब, रड़ुआ, हाँ। हाँ, रड़ुआ है, लेकिन खबर रख लगे थे। साहेब, अगर जुर्माना न दे पाए, हाँ, तो यही रख लेवा जाए। सही कहता है। साहेब, हमरे जुगड़वा कब मारा सारा फाड़ जो, पकड़, पकड़, रुको, रुको। अरे साहेब, का भा, का भा, काहे रोकत है ना? अरे, थोसी कौनो बात नहीं, तू साइड हो जा, साइड हो जा, हाँ? साइड। चल बे लौंडे, बता, हेलमेट कहाँ तेरा? अरे साहेब, हेलमेट ना है। अच्छा, हेलमेट नहीं है तो लाइसेंस है तेरा? नहीं है साहेब। गाड़ी कागज है? वो नहीं है। इंश्योरेंस है? अरे साहेब, कुछ नहीं है। कुछ नहीं है? अरे साहेब, सब बात पहले छोड़ा, पहले चबिया निकाला सारे की। हाँ, हाँ, तो सही कहा था बे। अरे साहेब, ऐसे जिन करें, पहले हमार बतिया तो सुनें। हाँ। इनका कैसे पता हुए सब? ये तो हमार ड्राइवर रहेन। ड्राइवर? ई तो पगली हमका ड्राइवर बनाए दिहेस। अच्छा, अच्छा, ड्राइवर है। हाँ। अब गाड़ी का है, का ना है, गाड़ी तो हमार है। अच्छा। लेकिन इनका कैसे सब पता चले? तो तोहार है गाड़ी ये? हाँ, ये हमार गाड़ी है। अच्छा, अच्छा, हम कहिए इनका रहे। हाँ, ये हमार ड्राइवर है। हम जात ही दवाई ले साहेब। हाँ? जाए दे, ऐसे जिन करें। तू दवाई जाता हो? हाँ, हम बीमार ही बहुत। ओ, बीमार हो? हाँ। अरे बताओ, इतना खूबसूरत हसीन लड़की बीमार हो गई। हाँ। और हम तुमको थोड़ी रोकेंगे? हाँ, तुम जा सकते हो, जाओ। ठीक है साहेब, हाँ, हाँ, जा। और सुना, हाँ। रास्ता में अगर कौनो दिक्कत होई ने, हाँ, कौनो तकलीफ होई, तुरंते फोन करू हमका। साहेब, हमरे पास फोन ना है, कैसे फोन करब? फोनवा ना है? हाँ, हाँ, फोन नहीं है। ए, हवलदार, ए, बे, ले, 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 फोन दे, फोन दे, फोन दे, फोन दे। अरे साहेब, फोनवा तो हमका दे रहे। अरे ससुर, तोहका दे रहे, ये लड़की बीमार है, ले, ले जा। रास्ता में कौनो तकलीफ हो, तुरंते फोन लगाओ, ठीक बा? ठीक है साहेब, ठीक है। हाँ। भैया। खाना खाए के आवा है हम भरपेट टाठी और मारा सारे मुँह पे लाठी। चल भाग यहाँ, निकल। अरे सरवा, हवलदरवा के देखा, ई त डायलॉग मारता है। साहेब, साहेब, इनका देख। अबे लौंडे, का करते बे, हाँ? मार दे साहेब इनका। हाँ, नीचे कर, नीचे, नीचे कर लाठी। लड़की बीमार है तो समझा तो नहीं आई है। बीमार है इतना तेजी, इतना सुंदर हसीन लड़की। चल, चल। बैठा, बैठा, फोन कर तुरंत, कौनो दिक्कत हो तुरंत फोन। ठीक है साहेब, ठीक है। जा। हाँ, हाँ। बाय बाय। फोन करूँ ना। देखिए सर, मोबाइल दे दिए, ओकरे बाद फोन आए अब। अपन नंबरवा दे, हाँ साहेब। और का? दे नहीं? तोर मोबाइलिए दे, फोन आए, बतियाब, सेटिंग वेटिंग हो जाए। अरे, वो तो दूसरे के फोन रहा। हाँ? वो तो दूसरे के फोनवा रहा। हाँ यार, ये तो गड़बड़ हो गया यार। बन गया मुर्गा, सबका बनावे के चक्कर में। अरे सरवा, धोखा हो गया रे।